आइ जात बाटे, कुल कपड़ी कपड़ा उतार लेहे, मारे गर्दा गर्दी उड़ी जात बाटे। ओतना सरसों गजिल रही, अकेले तोरे ह, अब दावे जात है। एक तो ओनहु के मने करे है, वो कामे जिन जा, माने ना है, चला गइन कामे, अब अकेले हमें परेशान, एक तो ट्रैक्टरे पे मनई ना बाटेन है, डर जाई जाए। घर सर कुल बंद कर दे, कुल मारे गर्दी गर्दा उड़ के चला जाए। चली सरसैया गिरवाए ले, कुल हमार लड़कियन बेचारे न अकेले परेशान। हाँ, लोटना के मम्मी बोलाए आइल ना, अब उहो बन्ने बड़की होई गइल हो, देखत है। बोलाए, "चला रानी सरसैया तोर ला, थोर थार तोरे सरसौटा होई जाए।" का करे अब सरसौटा तोरी है, अब गैस होई गई बाटे, इंडक्शन ले लेहे बाटी, अब इंडक्शने बनाई है कि सरसों तोड़ के अपन हाथ जरई है। कुल अकेले ले चला लड़कियों, हला, हला, ए नितेश, हला ले चला, ले चला, फेंका हाली हाली नीचे उठा उठा। देखा धसा है ना कुल हाथे में, बड़ा ओजन ओजन बोझो बाटे, कोठार तोर ले होई ताव। ला लड़कियों ले चला, ले चला उठा के फेंका नीचे। ट्रैक्टर आई खड़ा बाटे कब से नीचे, वो अगोरत ह बेचारा। ले चला, ले चला, कुल फेर अब बोझवा डढ़िया जाए ना, दिगाड़ू लोगन छोड़ देत बाटे। अब बान्ही चलिए के, हैं? बड़ा जाम बाटे मन। टिग्घा पर लाई के सरसे फरसे चढ़ाए देन, दिमाग खराब होइ जात, कुल धस धुस जात बाटे हाथे में, हैं, दिमाग खराब होइ जात ह। कहे छाते जिन गाजा वहीं बगैचे में छोड़ द, मानत ना गए। को जनी कहा ना करतिन तबे रिस लागत है। या कुल छोड़ छाड़ जान, लड़किया अकेले परेशान भ बाटे। लोग बान्ही एके बांध के फेंकी, देखे बस की गोड़वा में धसा है न, चप्पल पहिन ले। धसत हौ ना? बस करा लड़किया, नीचे मजे गज के बाटे, पहले नीचे खतम होइ जाए तब फेंका। मारे गज के बाटे, छोड़ नावत गा है, तब से बांध ले कुल। लड़कियन बेचारे न अकेले साथी बाटे हैं। कुल रहा है दबाई, गिरावत है, गिरा दा। बड़ा ओजन ओजन बोझो बा। ऐसे गिराई, ऐसे गिरावा भैया, ऐसे पट के गिरावा, ऐसे ऐसे कुल गिरा दे। एक ओरी के ऐसे ऐसे गिरा दे हाली हाली। मारे एक सरसों झरी के बाटे, हैं? उ त बटोराबे करे, कुल मारे देखत ना हो, छिनौतिया केतना चूर होइ गइल बा। अब निक के झुरइलो ना भई, कुल गजाई गिरई, कहाँ झुराई सही से। बस करी, लल्लू रहा दब। करत है तनी शर्ट पहिने, कुल या मारे के धस जात बाटे, हाथे में फार लेत हो। चलत है उनकर वाला शर्टवा तनी पहिन लेबे, धसे न, हैं? अकेले परेशान बाटी, केहू डढ़िया जाए देखात ना बा। अब वहाँ अगर तेल पेराई देब ना, तो एक कलछुल दे दे हो कल्लू के मम्मी, दुई कलछुल दे दे, ए लोटना के मम्मी, तो और रोज पहुँची रहे। तब रोज पहुँची रहे, करावे दे ना कहीं, हाँ, अकेले बेचारी बाटे परेशान बा, जाई कराई दे। दे बना आवे। इतना दिन से तेल हम मोल खात है, के कलछुल हमार मोल के तेल ले गई, आज तक लेके लौटी ना। पहिन लेत बाटी, चलत है, कुल बटोर बटार के नीचे गिराई देबे है, ओकरे बाद दवाई जे धरब, देखाए अगर त पूछी थे ना, कोह काम लागत है त घरे में भीतर आई जात हूँ, और जब लेवे के रहत है चली आवत हूँ मुँह उठाई के, लाज ना लागत। एकदम उन्ने बेशरम हन, कुल देवरनिया जेठनिया वैसे बाटी, एकदम उन्ने के लाज है तनको ना हो। कौनो चीज दाल भय, तेल भय, नून भय, कुछ मांगे के रहे, बस मुँह चोंय उठाई के लेके चल देही मांगे, और देवे के नाम कभो ना लेती। का करन मरत ही, खुदे खाए अटते ना बकाओ, देवे के नाम लेई हैं। चलत है कुल बटोर बटार के धरबै। कुलिया मार सरसों दहिया धइले, हमके दवाई दे, कैसे जीव छुटिया है। गर्दा दिन होली बाटे है, हम कहे गर्दा कैसो घरे मा से जाए, जीव छूटे, साफ सफाई करी, छत सब धोइ दे, मार सरसई झर गई। केतना आधा हमार सरसैया नगदो ना रही, कुलिन के अखियो फूट गए, नजर लग गए, तब आधा डढ़ियाई हमार सरसई। नहीं इतनी नगद हमार सरसई रहे, इतना जोरगर हमार खेत बाटे, उहीं बोए रहे हैं। जा भैया नीचे। या देखा, मार सरसई झरी, मार सरसई। एक त इही पानी गिरे वाला घल्ला बाटे, उम्मन औरो चला जात बाटे कुल। मारे कुल उही में हलिए हैं। रनक मम्मी लौकिल ना, देखा, चलत हई, बोलाइब, अगर न आइन न, त कौनो चीज अगर आने उधार बाढ़ी आइन, त देब न। चलत हई, कह दे, पुरानी खलिए बैठी हऊ, गोरुओ चौवत तोहरे ना बाटेन, चलत तनी हमार सरसइये दमाए ला, देखी का कहाइन।